हे हीरो, हे, हे, सुनो, सुनो, कहाँ जात बाटे हो जुनिया? काट दीस बिल्ली रास्ता। अरे यार, खाली बैठा रहेन तो हम कहेन थोड़ा टहरी आई, जाई देखी सुखवा का करत है, बहुत दिन होइ गए नाई भेटान। नाई कहूँ जाओ ना, नौटंकी तनी कम करो। जानो कि नाई, चलो आलू बोवाई लियो और धनिया लहसुन गोड़ के यहाँ बोई दियो, जानो सबके बोई के पालक वालक बोई दियो और अच्छा वाले खेत में बरसीन बोई दियो। भैंस के खाए के रह नाई जात कुछ। जात हूँ चटनी काट के लेके आवत हूँ, तो चलो ओका कुल करवाई दियो, नहीं सबसे पीछे होइ जाई खेत। अरे हम वही खातिर जाते रहे सुखवा के बोलावे कि बोलाए लाए, ओकर नाली वाली खींच दिए, गोड़ वोड़ दिए। नाई सुखे अपन कोन वोन गोड़त होइहैं, मटर वटर बोइन है, और चलो तू ओका अपन नाली खींचो। ठीक बाटे, वहाँ सुखे के बोलाए लाओ, दखिनहा के बोलाए लाओ, ललका के बोलाए लाओ, सबका बोलाए लाओ, तब तोहार काम करिहैं। तू केकर जाके केतना काम कइ दियत हो? अरे हाँ यार, सही याद कराए। ये ललका दखिनहा कौने दिन काम अइहैं, बोलाए लाई सबका जौन है, कलुआ सलुआ सबका बोलाए लाई, लगे कुल कामे पर। नौटंकी करत हो, कै रुपया के कहा नाई दियत हो, बड़ा जाओ बोलाए लाओ, बोलाए लाओ। अरे यार, अब जब रुपये दिए के रहि गए तब दोस्ती के, वो तोहरे सखी हुए खाए के दाई आई रहत ही, सुखवा सार पकौड़ी खाए देता रहत है, ओकरे दाई कहती पैसा कितना दे दी थे। हे बड़के बापा, आज 10 ठो रुपया दे दियो। बहुत सही मौके भैया आज ते पैसा मांगे है, बिल्कुल 10 रुपया नाई तोका 10.25 रुपया दे दिया, चौन्नी फादिल दे दिया, लेकिन चल खेते में कुदार उठाओ, चलाओ चली। हैं, काम कइके पैसा लिए के रहा तो तोहरा ही घर रहा बड़के बापा। नहीं, हराम का बांटे के रहा तब तू ही रहो, पूरा गउँवा के लड़के हैं तब तो। बड़के बापा तोहरे बारे में कुछ बात सुने न है, 10 रुपया दे दो तो ना बताई, नहीं तो कहो तो कही। कौन बात रही कलुआ, बताओ, बताओ कौन बात रही, हम तोका 10 रुपया देई थे, बताओ। सारे हम तोका 20 रुपया दे, 20, लेकिन कुछ बोले ना, कुछ दूसरा बता दे। तो बड़की अम्मा दे दे तू रुपया, तो वही लगे बताई बतिया। ले 10 रुपया पकड़ और बताओ बात। बड़की अम्मा, हम सुने ना चौराहा पहिया ना कि बड़के बप्पा गाना बहुत बढ़िया गावत है। लाओ, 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 लाओ हमार 10 रुपया वापस दे। हम ऐसन बात के लिए 10 रुपया देब, लाओ दे हमार 10 रुपया वापस दे। बड़की अम्मा, हम तो बतिया बताए दिहन तू ना, अब ऐसन तो है नहीं कि तू कह दो कि हम नहीं सुने ना है। बड़के बप्पा, आगे से दबाव ज्यादा है, 20 रुपया दो नहीं तो हम बताए दिए बतिया। ले सारे पकड़ मुठो में लिया है चुप्पे से। लावो। अच्छा बतिया कौन रहा रे, हमें तो बताओ सन्ने से। बतिया ई रहा ना बड़के बप्पा कि आज बुध कहिया बाजार लागत है गिनी नगर। बाजार लागत है तो? तब का, हम जानी हो सकत है तू ना जानत हो तो ला बताई दे। अच्छा सारे पैसा वापस दे, वापस दे, कर ले सही से वापस दे। तो ठीक है, अब की बात नाय महत्वपूर्ण हो सकत है तो अगली बात के लिए रह दियो। अच्छा चल, अब तो अलुइया बोवाई ले सारे, इतना रुपया, 30 रुपया झटक दिए थे, 10 रुपया की जगह ही। चल अब तो बोवाई ले। अरे राम हो, अरे दादा, बड़के बप्पा मूड़ बहुत तेज पिरात है। अच्छा मूड़ पिरात है भैया, तब तो जाओ घरे लेटो आराम से, कोनो बात नहीं, फुलगेना अकेले कैले हैं, बोले हैं। हाँ। अरे बड़के बप्पा, फुलगेनवा जाती है? हाँ, फुलगेनवा तो जाता ही। आराम करो, कोनो बात नहीं। काम वाम कैसो कैलिन जाई, थोड़ा हम कैले, फुलगेनवा कैले, ये कैले हैं, कोनो बात नहीं, तू जाओ घरे भैया। नाही बड़के बप्पा, पिरात रहा, अब नाही पिरात है। चलो बोआई ली थलुइया। सुन नहीं कह, जानत रहो वही चालाक है। अरे बड़के जिज्जी, हम तोहरे खेतवा से लौट आयन, अबे तो सब घर ही बाटे हो। देखियो, सब पहले से अगुआ थी, वहाँ झउआ भर आलू लादे, वहाँ लौटे खेते से, अभी तोहार सपरैया नहीं भरात है। हे नाई दखिनहा बहिनी, है कहत रहे ना, कलुओ रहा और सब रहे, तो सोचनी के सब चले मिलके बोवाई लिए। अरे बड़की जिज्जी, तनी हाली हाली बोवाओ। अरे बहिनी का करी, निहुरे निहुरे गोड़ पिराए लाग। ए फुलगेना, अरे तनी लम्बा लम्बा परक फानो। फुलगेना यही बोआओ, जाइयो ना यहाँ से। अरे भौजी, ई निरहू भैया तो बैठ है आराम से ती। अरे सुखे भैया, वो खेतवा तक हाँफत डाँफत चला आए, उहे बहुत बड़ी बात है, नहीं तो रहिए में बेहोश होके गिर जाते। सरऊ हमार बैठे तुमसे देख नहीं सोझात है, आय? अरे नहीं हे भैया, अरे रात हुअन जात है, जल्दी जल्दी बोवाई लियो, निकल चला जाए। फुलगेना एक बात कही तुमसे हम, हम तुम्हें मोहाइत बहुत ज्यादा है, जान लो हम आ जाइत ना, ठीक है, बड़के बप्पा का आलू बोवावे, लेकिन अब तोहरे नाते आयन है। अरे तो हमरे नाते का हुआ, कौन हमार आलू खेत बोवाए आयो है? का बा तो तोहरो आलू खेत बोवाई लिए बे, मैं कौन बड़ी बात है? अच्छा मजे बतवाओ, मजे तहार मम्मी पीछे में हैं। हो जानू नहीं, सब हाँ हाँ भर लिहिन सब। पापा का बताई मम्मी, पापा कहीं ठीक है। तो सब हाँ हाँ भर ली, ओसे का होत है? हम तो नाहीं भरे ही हाँ हाँ। अरे बाप रे, ई का होई गए? अब तू काहे नहीं हाँ हाँ भरू? हम हाँ हाँ भर ली, बस तोहरी नाई चली, 10-10 रुपया हमहू मांगी। अरे नाही फुलगेना, हमही 20 रुपया मांग ली, इनकर अब तू का करे मांगबो? अच्छा, कुल मिलाए जुलाए के पैसवा मंगही क है तोहे, कमाए के नाई है। कमाए कहिया तो केतनो कमाए ली कहो, काहे से गाँव में अपने बहुत जने के बात जानी थे, और यही से कह देब कि तहार बात जानी थे, सबसे बताई देब, तेई कहो दिए रुपया। नहीं, नहीं, यह तू करो, मेहनत कई के ना कमाए के सोचो। हम ऐसन मनई से बियाहवे नहीं करे क है। अरे मोरी माई रे, देखा तो भैया, यहाँ कम मेहनत लागत है, हमेशा कान उठिए रहे पड़त है सबके बात जाने के लिए। अच्छा हे कल्लू हे, जल्दी जल्दी बोआओ, आओ चली। नहीं, ये बताओ, हमरे चार ठी सखी सहेली बाटी, पूछिहे तहार मनवा का करे, तो हम का ये बताई कि हमारा मनवा सबका ब्लैकमेल कइके कमात है, मेहनत का पैसा नहीं कमात, बुद्धि पैसा नहीं कमात है। अच्छा, अब तहार कहे मतलब है कि हम अकिल ना खर्चा करी, हम यहाँ वहाँ जांगर खर्चा करी रुपया कमाए के लिए। नहीं, नहीं, जांगर ना खर्चा करो, कुछ नहीं तो यूट्यूब का कार्टून बनाओ। देखा तो भैया, ये कहा थी कार्टून से कार्टून बनाओ, ऐसे बउरही मेहरारू भला कहूँ तोरे सब देखे होबो। हे कलुआ हे, ते काम नाई करत है, हम तब देखी थे, खाली बतकही करत है। मने तो तू ही कवन लड़िया उल्टा था। बहुत जबान लड़ावत हो कल्लू। नहीं मम्मी, बात ही लड़ाई थे। नहीं, नहीं, बात ही ना लड़ाओ, काम जल्दी से निपटाई लो, भाग चला जाए घरे। घर वाली करी है और चुप्पे चुप्पे पतोहे के सिखाई है, जाने तू का सिखाई है? अरे दुलहिन जानिउ नाई, तहार बूढ़ा इतनी खैतड़ ही, इतनी लड़ाका रही कि हमरे जैसन रहा तो बसर गुजर होई गए, नहीं तो इनका बसर गुजर हुअत ना। जानिउ, आड़े आड़े भल चुंगली पेश करत है। ऐ भवनिया परई जाए मोरी मैया हिया, देखो अपने गाँवा मैया हो तिवारी के। तिवराइन जब तनिक भर कहि दिया तिवारी लंक लाग जात है, और हमार बहिनी 7 दिन चूल्हा नाई जलाई दिया थे। जाने हो पतोहे जवन दुर्दशा करत है कि तुमसे काव कही है, और बड़े जने एक ठो आग लागई जाए, और पतोहिए कलम से लड़ लियत है। कहे के नाई चाही ललका बहिनी, ये शुरू से ऐसे ही रहे, हई जा कटाऊ, शुरू से ऐसे रहे। अरे इनका जब माई रही ना, और लंक लागत रहे, ये कुल गलतियाँ हमरे धई दियत रहे। भौजी के अपने कहियो ना कहिन हुए, तुहू चूल्हा जराई दियो, हम ही कहिन हुए, तू ही चलो बनाओ, तू ही बनाओ। कहे के नाई चाही भैया, ई कुल किचिया पुआई दिया के ना, राम जाने हमार बियाह करे के मन नाई कहत है। हैं, ई सास पतोह के झगड़ा, ई ससुर पतोह के झगड़ा, इहे कुल देख के हमार बियाह नाई मन कहत करे कि हम कई लेई। आई गई बड़की जिज्जी, आई गई, आई गई दुलहिन। तुहैं देख के ना हमरे देहिया भर में आग लाग गए, आग। कहाँ गए रहे इतना देर तक, का करत रही? जरा जरा सी बातों पर मम्मी आपको ऐसे आग लग जाती है। अरे कहीं चली गई थी मैं क्या, चौराहे पर तो गई थी, कुछ सामान लेने लगी और उसके बाद ब्यूटी पार्लर में चली गई थी। अरे जीजी, सुनियो, सुनियो, कहाँ चली गई रही? अच्छा, तो तुहैं दवाई लिए नाई गई रहिउ। असली दवाई तो तहार फूटी फालरवा में होत रहा। तू वहाँ चली गई रहिउ मलगुब्बा काटे नहीं, वहाँ गई रहिउ तू। सारा पैसा यही तोहरे मेकअपवा में जात है। अरे तहार हाफ और साफ वाला कपड़वा जौन तू पहिरत हिउ ना, यहू में ज्यादा रुपया गंवावत हिउ। अरे भाई, दहिजरू कमाते कमात मर जइहैं, और हियाँ तोहरे सही भक्खर लाग रही आटी नाई जिंदगी महिया। बड़े बचाए से तब रुपया बचत है, जानिउ, नहीं कुआं पानी वराई जाए। अब भैया एक काम करी, हम चुपचाप यही रही बैठा, ठीक है? और नाई तो यही में दो चार यहाँ पर मुँह पाई जाब। काहे से ई ललका काकी आई तो महाभारत के एपिसोड लगाई दिही हैं। अब चली कुछ देरी। ई का हंगामा होइ रहा हो? का होइ रहा घर में? रोज रोज ठना रहता है। का शुरू होइ गई आज? इज्जत संभारी के तू जहाँ से आया है वहीं चुपाई मार के चला जाओ। और बोले भर ना झिनकू बप्पा, नाई तो आज देखो, आज सारा रिस तोहरे ही ऊपर उतर जाई। हाँ, अबहीं तक तू मुँह मुने परा रहे हो, तोहरे होश चेत नाई रहा, लागत रहा तू मरी गयो। और अब तू जैसे बोले लागे तैसे टपक गयो नहीं। अब बस इतने में खैर है कि आपन इज्जत संभारो, नंगे पाँव ऐसे वापस हो लियो। अरे पापा, आप चुप रहो। हम चुप्पे तो रही थे, चुप्पे तो रही थे, और का कह सकी थे घर में? चुप्पे तो रही थे, खाली बोले के काम तो इनका ही हुआ, हमार तो काम बस चुप रहे कोई, खाली सुना करी बस, हम तो मनई हुआ ही नहीं। आई भवानी परई जाए दादा, हो आए है पतोहिया कलम से बाजे। ललका ऐसा है, जौन कुछ आए हो मांगा वांगा अगर पाई गए हो तो तू निकल लो, समझो कि नहीं? तोहरे सब एक घर नहीं ठीक से रह देबो गाँव भर में। गाँव भर में जितना हुआ थे झगड़ा ना, आधा तो तू ही लगाए के आवत हो। अब बताओ ले, हम पतोही अलंग हई, अलंग का हुआ जब सारा परिवार हुआ, ये हुआ अपन, वो हुआ अपन, तो हम अलंग का हो? खरी बात कहें कौन जात है का? हम खाली पूछें तो है कि आखिर में भाई का हो? साला अबहीं तक कि केहू नाई बताइस कि भय का, चार बात सुनाई दीन। हे बड़े जने, हम ऐसन ना कहो, जाने कि नाही। कौनो तोहरे घरा नाही आई, तोहमार नाही गुजर बसर होई, तोहर घरा कौनो गुरुद्वारा नाही हो, जाने कि नाही। बड़की जीजी, हम जाइत अपने घरे, हम तोहरे दुआरा नाही देखाई परब आज से ती। रुको ललका, रुको, कहाँ जाबो, रुको। अबहीं तक तोहरे मुँहा में दही जमाई उठा रहा, ठीक है, बोली नाई निकलत रहा। लड़िका तो भनवा से रोवत है, और तू चदरा ताने सोवा रहे हो, लागत रहा मर गया हो, जिंदे नाई हो। अब जैसे हुआ है तैसे तोहरे मुँह में जबान होइ गए नहीं, मुँह के दही तोहर फूट गए। इज्जत संभाल के लड़िका लियो, अब आज सारी से तू ही लड़िका खेलैबो। हाँ, और सारा काम घर का करबो, एक काम हम करे नाई जाब, जाने? अरे, ई का होइगा दादा, ई का होइगा? गाँव भर में हंगामा मचा, झगड़ा होइ गए। हाँ, हाँ, हाँ। कथा भागवत होत है तो जाके पर चार दाईं जनावे तब केहू जानत। अगर हमरे घरे तनिका भर बर्तन खुटक जाए तो पूरा गाँव जान जात है। और सबसे पहिले तो तू ही जान जाती, जैसे कनवा लगाए रहती हो। हमरे सखी सहेलर के बोले के नाई, तोहरे मुँह में जबान होइ जात है, जाने। और बाकी तू यहाँ वहाँ ही गुलछर्रा उड़ावत है तो तोहरे नाई जबान रहत है। इज्जत संभाल के, हमार सखी सहेलर अनियरे उजियरे आधी रात पछिलारा चाहे जब अइहैं, खबरदार तो बोल नाई सकत हो। जाने कि नाई, हम्मे खरती आवत ही, हमरे सुखे दुखे दौड़ती बाटी, तोहरे पाँव करती नाई आवती, जाने। हम मर जाब तब चाहे जिस कहो। जाओ जीजी, है बड़े जने जबान रहि गई ना, तो केहू दुआरे मरे दिन नाई आई। हाँ, ऐसे अगर जबान रहि गई बड़े जने का, तो हमेशा बड़े जने टेढ़े बोलत है, कौनो बात ऐसा नाई भई होई कि कबो नीक बोल दिए। तो ई कहिया से सोचबू कि नाई जाए के चाही? अगर अतना सोच लियो तो कम से कम हमार घरा तो सुरक्षित होइ जाए। सोच लियो, जल्दी सोच लियो, तुहू ललका दोनों जनी। हे जीजी, हम जाइत है, हमार दिमाग जब सही होई तब आई वही लागे। बड़े जने बहुत मिनमिनाओ ना, जाने कि नाई, हम तोहरे घर तमाशा देखे नाई आए रहन, हम अपने बेटउआ खियरा आए रहन। बेटउआ से अपने कहन ना कि कुछ काम करा कर, उ करत नाई रहा, भाग के चला आया, जाने कि नाई। और तोहार झगड़ा लड़ाई सुन के हम कोनो मजा लिए नाई आए हैं हियाँ। अब केकरे झगड़ा लड़ाई के नाई जात है, तू नाई केहू झगड़ा लड़ाई में जात बाटे, तू ना जात हो तो कहो, पहले पहुँचा रहत हो। हे दखिनहा हे, ऐसो ना बोला झिनकू बप्पा कहिया, जानू कि नाई? जौन बोले का तौन हम बोली थे। तू काहे बोलत है? तू काहे बोलत है? हमरे परिवार में यहाँ खबरदार केहू हुआ दखल अंदाजी ना दियो, जानू कि नाई? अरे मम्मी, यह तो आप में बहुत बड़ी खासियत है। अपने परिवार में चाहे जितना आप बोलो, लेकिन दूसरे को नहीं बोलने देती हो मम्मी, इसीलिए मैं चुप हो जाती हूँ, कुछ नहीं बोलती हूँ। और सबसे कहती भी हूँ अपने मायके में जा करके कि हमारी सासू माँ जैसी किसी की सासू माँ होंगी नहीं, बहुत अच्छी हैं। आय, सही बहिनी हमार तारीफ करत हो? हाँ मम्मी। अरे मम्मी, हमारे मायके वाले तो हमको यही चिढ़ाते हैं कि जब ये बैठती अपनी सासू जी की तारीफ करती हैं और इनके पास कोई बात नहीं रहता है। अरे हमारे बहू रानी, एक काम करो ना बच्चा, अगर बरवा ना धवाए हो तो चली जाओ बरवा धवाए के परियस कराए आओ। हाँ, हम लड़िकवा देख लियब, खाना बनाई लियब, नाई कुछ बनाए पाई, भरतई भात बनाई लियब जल्दी जल्दी। जाओ, जाओ हमार बच्चा जाओ, तनी सज संवर के रहत है, सुन्नर लागत है। हमरे पतोहे के कुल भतार काटिन देख देख जरत है, हम फैशनदार कपड़ा पहराइत है तो।